का, कैमरामैन है? हाँ भैया। हाँ भैया। का करे तू सब आया? अरे यार भैया, तोरे हियाँ से बरतिया ना जाती है आज। हाँ। जितनी जल्दी हो सके हियाँ से निकल ले सारे, नहीं के परो हमार बरात करे, एको जने देखा नहीं पड़े ऑर्डर में। हैं? और हियाँ आया साले। ए भाग, भाग, भाग। अरे भैया बचाओ ना, मार देंगे लागत है। अरे भैया बचाओ ना, मार देंगे। अरे भैया, हमार सबका का गलती है? अरे यार। यार मंगू, थोड़ा तेज तेज चल ले। चलत है यार छंगू, फालतू जी उबिया है तो घाम लागत है और जो ना सारी रात जागा ये अंगुआई लाग गया है। बता, बता तू। अरे यार, आज के ऑर्डरवा और निकाल दे, बाकी जौन अटे कल से सोवाइन का है हमका तो। जब बता दी ना, हमरे आँखी में अंगुआई लाग गया, फालतू परेशान जिन करा, बता देत ही। हाँ यार, 2 दिन पहले जवाब दे दे होते, आज के ऑर्डर ना कराउब। अच्छा चला करब, मुलक चीज है आज। का? आज एक ठी मैटर हो गया है। कौन मैटर हो गया बे? बताए ना हमका। जब कोहबरवा में गए है ना। हाँ, का बा कोहबरवा में? दुल्हवा के छोटकई सढ़ुआइनिया। का बा, उल्टा सीधा काम के होबे, जरूरी ही ताई तोहका ना लिया जाए। पहले सुनबू ना, उल्टा सीधा चली है बतावे। का भा? गए कोहबरवा में ना। हाँ। छोटकी सढ़ुआइनिया बेचारी। हाँ। जौन कातिल नजर हमका चितवत ही लखत रहे ही। हाँ। बीचे बीचे का उ दुदा आँखियों मार दीस है। कबे? अरे हम कच्ची मछरी से नाचे लागे है, बहुत मस्त मस्त फोटो खींचे ही। का हो? हाँ, आ सुना और तो और। का? हाँ, रुका। अब भिनसरवा आवे लागे सबेरवा। हाँ। 5 बजे। बैग वोग आपे भरे लागे कैमरा वैमरा ना। हाँ। तो नंबर देहिस। नंबर दे, कहाँ देबा देखी तो? दे है। अरे देखउबे यार। रुक जा यार, देखावत ही, देत ही। तू जानता मजाक करत ही। नहीं, नहीं देखावा। तो जेबियो हेरान रहत है। यार देखा, आ केहू देखाया जिन पर्ची। सही कहत है। ई लंगूर के हाथ में अंगूर कहाँ से लाग गए? ऐसी नीक तो हम ही नहीं। अबे लौंडे, काम बहुत खराब है का रे? अरे नहीं यार, तोके कुछ ना कहते, रुका देखत ही हम का है। अरे राम रे। देखा? कैमरामैन एक नंबर का कुत्ता है। और का लिखे है? यह लिखा है ओमा। संडिल से इतना मारब, इतना मारब कि तोहार मुँह देखावे लायक न रह जाए। अरे राम रे, बहुत बेकार बेकार गारी लिखी है यार, हिम्मत तोहरे ताई। रुका, एक हम बहाई के आवत है, नहीं माता बेइज्जती होई जाए। यार, तो कहे बढ़िया नंबर दे तो यहाँ पे बात करे हुए। अरे, तोहार सहूरे बाटे ना, वैसे लात खाए लाए। शुक्र करा बच गया, चला आया, नहीं काड़ा बहुत जाता है। अब हम कौनी बराती में जा बता देता है। अरे नहीं, आज के ऑर्डरवा जरूरी है, कराए दे। हम ना करब। तू ही खड़े रहा, मेकअप बहाई के आवत है। जल्दी आया। हाँ, बतावा ले। तुरंत आया, बता देता ही। बैठा रहा वहीं ससुराऊ तो। बतावा ले, हमरे रहते हुए ये सड़ुआइनी नंबर लेंगे। रुका तो। इतना मस्त नंबर लिख के देबा, लावा हमहिन बतलाई ओसे तो देखी काव कहा था। हेलो, हाँ, हम कैमरामैन बोलत ही। हाँ, हाँ, वो नहीं, वो नहीं। नहीं, झुरान मुँह वाले नहीं, चश्मा वाले बोलत ही। हाँ, हाँ, हाँ। अरे, हम कहत ही, ओका का करे नंबरवा दइ दे रहू, हमहिन का दइ दे एक रहन। चला ठीक है, आज से हमसे बतलाऊ है। हाँ, हाँ, ठीक है, उनसे नंबर हम लइ ली नहीं तो है। वो फोन वोन करे ना तो उनका नंबर ब्लॉक कइ दू। वैसे तो हम बहाना बहुत बढ़िया लगाए कि उनसे नंबर लइ ली नहीं। हाँ, हाँ, ठीक है। कहते अबे हम जाते ऑर्डर में, भियान फोन करब आए। ठीक है, रखा। चला भैया, एह लगन में जौन आटे एक लड़की सेट होई है, अगले लगन में आप बियाह कइले फोर्सा। चली नहीं सार सोचे कहाँ चला गए। अरे का करे लागी हिन गवा, इतनी बेर लगावत है, पता ना का इनका होई गया, देखात ना है ना। कहो, इतनी बेरी का करे लागे? अरे यार, उ पर्चिये जो ना खन के मुँहने लागे है। अच्छा, मतलब वो खजाना हो गया है। अरे यार, जान लो, हमरे ताई खजाना है भाई। हाँ, तो बतावा, कैसे का कुछ, मतलब, बातचीत ना करे उसी? कौन बातचीत करब, तू बताओ तो, हमार नंबर थोड़ी गारी लिखा रहन है। गारी लिखा रहन है? हाँ, हम कहे पर्ची बहाउब ठीक ना है ना, एक ताई ओका खन के मून दिन, कि जना केउ पावे ना, नाहीं पाई जाते न, हमरे तोहरे बेइज्जती होत कैमरामैन के। चला रहा जा, हम फोन लगा के चेक करब। फोन लगा के का चेक करबा? नंबर हइये ना तोहरे लगे गारी सिवाय कुछ। और लमकुड़ुआ मुँह जोन लेहे है ना, एका सुधार ले तनी के आपे आदत। आज के बाद हमका कतौ लिया गया ना, ठीक हो ना, पहले बता देता ही। अरे नाहीं, मतलब तोहार आदत गंदी है, केउ जो ना देखबे ना, कतौ नंबर ले लगबे, कतौ पर्ची, ये बता देते, अगर कतौ पर्ची वर्ची पावा करे ना, हम इनका देखावा करा। हम मांगे ना, अपने दिस है वो। हाँ तो चला, अच्छी अच्छी गारी लिखी रही तोरे ताई। चलो ठीक है। कहत ही हो? हाँ। यार, यही गौनम जौन आटे लगन के रहे है, हाँ। उनके लगे लगाई ना, फोनवा स्विच ऑफ आवत है। तो? हम तो कहते बियाह के पेन ड्राइव बनवे का, आओ चला नमवा जौन आटे पूछे आई यार। चला पूछ लीन जाए। हाँ, नहीं लगनियम जौन जाए के बाद तो 2 दिन बाद जानते हैं। हाँ, हाँ, ठीक है। जय राम बाबा। जय राम भैया। का सो, कैसे ही हो? जय राम भैया। जय राम, बैठा, बैठा। अरे यार भैया, जानते हैं हमारे सबके गर्ज ये है, तबे तोहरे लगे आवत ही। कौन गर्ज हो? यार तोहरे का फोन लगावत है यार, मोबाइल स्विच ऑफ बतावत है यार। ओ, असल में भैया जानता है यार। हाँ। बियहवा में यार हमार मोबाइलिया होइ गए चोरी। अच्छा। तो ई तो दूसर मोबाइल लीन, नया नंबर लीन है। हाँ। हाँ। तब यार फोनवा ना लागत है यार। अब कहाँ से लागे? बैठा भैया। बैठा तही राजू, रुक, बैठा हो, हम कुर्सिया लाई ली। लाओ कुर्सी। अब का हो? हाँ भैया। अगवा पिछवा दुई बैग टांगे यहाँ यार। भैया, ना कैमरा, ना कैमरा बैटरी का। अरे यार भैया, समझत नाहीं, नहीं, ड्रोन कैमरा आटे, उ फोटो खींचे वाला यार। अच्छा, ड्रोन है? तो ई बतावा, हमार उ का भा, कैसेटिया, एल्बमवा कब मिले उ? भैया, एल्बमो बन गया है। हाँ। और यार, कैसेटिया में जौन आटे नाम डाले के होत है सबके। हाँ, हाँ, हाँ। उही नमो के ताईं तोहरे लगे फोन करत रहे ही। और लाग ना, उहे हम कहे आज आए ही नमो लिखाए चली। तो लिख लेना तुरंत ही। कि हमें लिखी यार, डायरिया देखा है, हुए हेमा? देखा, चेक करा। अरे, डायरी न हो, मोबाइलवा में लिख ले यार। मोबाइल में लिख लेता है यार। ले जाए, खाचा घच फिट कर दे, हाँ। बतावा। दुल्हा दुल्हनी के नाम तो जनता ही है। हाँ। अब कार्ड भेजे रहे भाई। हाँ भैया, जानता है, मोहन संग रामचनरी। अरे यार, नौना रामचंद्री नाय। तब कार्डवा में तो इहे रहन यार। कार्डवा में इहे रहन तो फिर इहे लिखा भाई, और तो दूसर नाम है, पता बदवा में लाग। का है और? ना इतना बताओ, चला, एका लिख्या। हाँ। अब उनके पिता माता का लिख लिया। कन्या पक्ष। हाँ, का पिता हो? का है। हाँ। काहे कन्या पक्ष लिखा था? अरे यार। बुकिंग हम कर रहे हैं यार, वर पक्ष से काहे कन्या पक्ष पहले लिखा था तू? अरे यार, उन्हीं तो माई बाप के नाम बतावे जाता भाई। आहा, एकदम लंठाई का। अरे दुल्हा के यार, महतारी बाप के। अच्छा, वर पक्ष, लड़का का नाम मोहन, माता पिता। हाँ भैया, बतावा। लिखा। हाँ। राम पियारे। राम पियारे, हाँ। सुखना। दुखना। अरे दुखना ना यार, सुखना। अच्छा, सुखना। हाँ। सुखना। और आगे लिखा। हाँ, बताओ भैया। बड़े भाई के नाम। बड़े भाग के नाम। यार भाई, भाग ओग नाय। हाँ। लिखे को ठीक से लिखा ना, 1 रुपया बे देब ना, बता देता ही। भाग गुणा सब वहीं सही होइ जे तो। अरे यार, आपत कहन बड़े भाग के नाम। बड़े भाग नाम पता बता, हाँ। अच्छा, भाग। पगला गया है। अब भैया जानता यार, 3 दिन से लगन के ही ना। लिखा, लिखा ना, हम बताओ ना, टाइम ना, ना कतो जाए क्या भुलई? भुलई। हाँ। और ओकरे बाद एमा हम इनके काका का नाम लिखा है। काका। हाँ। हाँ। मंजेकर। मंजोकर। यार भैया, मंजोकर नहीं। हाँ, तो? मंजेकर यार। अच्छा, मंजेकर। गलती हो गई यार भाई, ये जानता है, 3 दिन से लगन करत करत ना नींद लाग जाती है। अरे तो नींद लाग जाती है ना, अखिया में नींद लाग जाती, दिमकवा में ना है। अरे तो यार, अखिए बंद हो जाती है। मंजेकर। और काठी बुक कर ले। शांत रहा यार, हमका काम करे दे भैया। इनके पत्नी के नाम राम पियारी। पत्नी राम पियारी। हाँ। हाँ, हाँ। का कही? हाँ। ये अपनी पत्नी के नाम लिखा था तो हमरा पत्नी के नाम डाला। यार तो हाँ, काहे डाला जाए? तो? अरे यार, कैमरामैन के नाम पड़ा था। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे तो कैमरामैन के नाम पड़ा था, तो लास्ट में जौन आटा एडिटर के नाम पे पड़त, के एडिट करे बा। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक। चलो, ठीक है। अब बीच में टपके जिन भैया, बतावा। एक काम करा भाई, तू ढेर ड्रामा करे बाट्या, तू इस तरह कइ देबा खराब, हम पर्चा लिख के तोरे व्हाट्सएप कइ देब, ठीक है? हाँ, ठीक है भैया, नंबरवा लिख ले हमारे। बतावा। 9936। हाँ। 151820। ठीक है। ये हम व्हाट्सएप कइ देब। कैमरामैन छंगू। हाँ, हाँ, छंगू। चलो हो, आओ चली। ओ, फोटोइया भाई दिखाई देते हैं यार। फोटोइया यार, रुका तो कैमरा निकाले के परे यार। कैमरा? हाँ यार, कैमरा में खींचे ही। अरे खींचे तो है ये यार, बहुत बने के बाद है भैया, देख ले यार, खोला होता 1 घंटा लागे बे, आगे जाके हम कर बहुत तीन तीन कैमरा ले रहा था तू। भैया ले रहे पाँच ठे, बसरते दू ठे आज जौन आटे ना, मनई एक ठे ना आया, ढाई दिन ही खरे। अच्छा। हाँ। कहो, एमा तो जितना दिखावत है यार, और आगे बढ़ावा, और आगे बढ़ावा। देखा। एक एक नंबर के फोटो खींचे ही भाई। अरे एक एक नंबर के फोटो खींचे, हम हमार से फोटो के निशान लड़किन के फोटो भरे है यार। हाँ यार, दुल्हा हमका कोने में बोला, कहे जौन आटे हमार फोटो कट गया है, हमरे घरे वाले के फोटो कट गया है, और सड़ुआइनी का हमरे दुल्हनी के फोटो ना कटे। इनका फोटो के दिखावा कहा था यार, इनका वाली दिखावा, वो लड़किन के फोटो दिखावा था। यार भैया, तो सबके फोटो तो ना है बा। तो फिर पैसो पाई चुके तुम। निकल पकड़ा, तो निकला ही से। अरे रुका भैया, हम खींच देते तो है बढ़िया बढ़िया। अरे अब का खींच देबा यार, निकला भैया बस, मोड़ ना। हे भैया, तो बैठ जा, खींच ले। शांत रहा। फोटो ये तो खींच ले। रुका तो हम बोलाई चार जने तो समझ में आई। चला भागा जल्दी। लगा यहाँ फोटो खींचे। अरे यार, दुल्हा के बात मानी कि उनके घरे वाले, तू बतावा। उल्टे दिमाग खुद है यहाँ तू। अब बताओ, उनका बेचारू फोटुए नहीं ना हमार। आया पैसा मांगा का तो वो मांगा आया यहाँ। नंबर है रतिया। चला। आवा। का हो छंगू? हाँ? हमरे एक बात ना समझ में आवत है यार। बताओ, हम समझाई ना ओका। अरे यार, आप आज के लगनिया जौन आटे ही गौनम तो रही यार। गौनम रही न, पागल है का, रोड पे आ गली में? अरे लगन के बात करते, हम तो गलियों में हइये ही। कहा था यार? हाँ। 3 बज गया है यार। 3 बजा है? हाँ, बजना उजना ना बाजत है यार। बजना? हाँ यार, पूरे दास के पुरवा यह गाँव आटे यार, और आज एक लगन यह है यार, डायरी में। बजना ना बाजता है? हाँ, सत्यम भैया। एकदम बाज के। अरे तो हमका ना बजावा। दिमाग है, पहले घरे पहुँचा तो है स्टार्ट, मतलब एक सब सेट करा। अच्छा हाँ यार, आवत तो चली। पगला रहा तू। रुका यार, केहू मिल जात यार ना, पूछ ले। ए भैया, ए, हियाँ आवा। हाँ, बतावा। कहा थे भैया? यार, सत्यम के घर कौन आटे? सत्यम के घर ऐसे सीधे चला जावे, दाहिने मुड़ जावे, हाँ। एक ही नलका दिखाए, उहे घर आ उनके। हाँ, ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। आवा चली। चलो। कहो मंगू। हाँ, हाँ, छंगू। कहो। हाँ। यार, ये क्यों दिखाते हैं ना, कहा थे बराती चले क्या है? हाँ यार, सुनसान दिखाता यार। एकदम सुनसान है। नलको तो यह बाटे यार, हमका लगा पहिया पर जाती है का बरात? नाही यार राजू, एड्रेसवा यहीं लिखाए हैं यार। अच्छा, यहीं है। हम तो कहते आवा पूछ ले। चला पूछ लीन जा, हो ये सही है घर में। हाँ। कहो भैया सत्यम, ए भैया सत्यम। हाँ भैया, के है? अरे भैया, बाहरवा निकला था तनी के, हम सब कैमरामैन। का कैमरामैन है? हाँ भैया। हाँ भैया। का करे तू सब आया? अरे यार भैया, तोरे कियाँ से बरतिया ना जाती है आज। मतलब तू सबे जेका ऑर्डर दे रहे हो नहीं है यहाँ? हाँ, हाँ भैया, हम आइन सब ही यार। हमका लागत पहिए से जाती है, का बरतिया तो है? पहिए से नहीं। हाँ। जितनी जल्दी हो सके हियाँ से निकल ले सारे, नहीं के परो हमारे बारात गए, एको जने दिखाई नहीं पड़े ऑर्डर में। हैं? और हियाँ आया साले। ए, भाग, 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 भाग। अरे भैया, बचाओ ना, मार देंगे लागत है। अरे भैया, बचाओ ना, मार देंगे। अरे भैया, हमार सबका का गलती है? अरे यार। आवा सारे हो। हमार बारात बतावल है, बिना कैमरामैन के गई रहीसे, न केहू फोटो खींचे वाला, न वीडियो बनावे वाला। ऑर्डर दे रहे हैं, इनका सबका बयाना ले रहे हैं। और कतहूँ ऑर्डर पाइ गया हमरे मारे त बताया, दुकान दौरी कइ लिया तू सारे हो, न बंद करवा देत बताया। बियाह बीत गया त आया कैमरामैन, मतलब कैमरा चलावे हमरे बियाह में। खून ही डाउ तोका।